बिना माई के बिटिया, के हमरी लइहैं खबरिया हो, बिना माई के बिटिया। का बताई, बहुत परेशानी अही। हमार माई बचपन में मर गई, हमार बाबू दूसर बियाह कइले हैं। हमार सौतेली महतारी हम्मे तरह परेशान करत ही, तरह तरह के प्रताड़ना करत ही। हाँ, नहीं तो कुल काम बूत जौन करावत ही तो करउबे करत ही, झाँटा उखाड़ उखाड़ मारत ही, गरम चिमटा छुआई देत ही, बेलना से मारत ही। कुल बात अब्बे बाबू से बताई दी तो दूनो परानी में झगड़ा हुए। अब हमरे जाति कहूँ झगड़ा हुए, ई नाई अच्छा लागत। बाबू कहत है पढ़ाई लिखाई के बिटिया का तब बियाह करबे। हमार यह जियरा कबो कबो कहत है कि अपने बप्पा से कहि दी, हे बप्पा, यह जिंदगी से अच्छा है तू हमार बियाह कइ दे। फिर सोची थी अगर हुइयाँ से अकतानी अही ससुरे में चली जावे, और अगर ससुरवा से अकताबे तो ये सौतेली महतारी ही पता न लावे ना लावे। कहा थी अपने बिटिया के बियाह हम अमीरे के घरे करब, इनके दलिद्दरे के घरे करब। मने यहूँ दुखे झेली, वहूँ दुखे झेली। हमार तो यह जिया कहत है कि कौनो दिन कुछ कह कराई ली, लेकिन फिर सोची थी गांव समाज काउ कहे, हमरे बाप के इज्जत पर सवाल उठाए, ई बर्दाश्त नहीं है हम्मे। हाँ, नहीं तो वाह हमरे रोए रोए आवत है। के हमरे लइहैं, के हमरी लइहैं खबरिया हो, बिना माई के बिटिया। जाई चली जाई, हाली हाली काम कइ ली, नाहीं तो फिर मारी जाबे। जैसे पप्पा चले जात वैसे मारत ही। हाँ, नहीं तो अपने बिटिया का कॉलेज स्कूल पठवत ही, हमें महीना में एक दुइ दिन जाए देत ही, तरह तरह के बात करत ही, जाई नाहीं पीटी जाबे। हमार इहे मन कहत है, घर में आग वाग लगाइ दे, फूंक दे, बरि जाए ई घर, हम्मे कुछ मिलत नाय, हाँ नहीं तो। ई घर ना होइगा है, कबाड़ खाना होइगा है, केवल खाए खाए सब भैंस होत हैं और कौनो सामान चीज धरे के ना। अब हमार सैंडल कॉलेज जाए वाली हेराई गए है, का पहिर के चली जाई हम? हाँ नहीं तो एक ठी महतारी है, वो हमें सौतेली बहिन के सहारे छोड़ दिया। महतारी का तो हमरे कौनो लेने देने है हमरे शान शौक से। का होइगा बिटिया, काहे रिसियानी? अब काव हेराइगा? कुल सामान तोहार हेरवाए के वहीं धई दे रहे, अब काव तोहार हेराइगा? सेंट तोहार वहीं है, बॉडी स्प्रे वहीं है, चप्पल जूता वहीं है, कपड़ा ही प्रेस करवाए दे रहने, सब काम तो तोहार फिट करवाए दे रहने। अब का बाकी है? अम्मा, तुहका देखे ना हमार आँखें फूटत है, बात सही बताई दी। सैंडल एहमा का जौन का मैचिंग वाली रही, उ कहाँ गए? हैं? कहाँ गए उ? अच्छा, तो ई वाला पहिर के जाती है, एक ड्रेस वाली तो हम ना देखे सैंडलिया। रुका, अबे पूछी थी इनसे, हाथी होन जाती है ई सवत का बिटिया हमरे, खाए पी के, हैं नहीं तो हमरे बिटिया कुल सामान हेरवाएन रहत है। मंगाई थी अब्बे, खड़ी रहत, गुस्सा ना हुआ, नहीं चेहरा खराब लागे लागे, मेकअप खराब हो जाए, गुस्सा करबू तो शांति रहा। ए मोटकी, मोटकी। का होइगा अम्मा? पहली बात तो तू हमका अम्मा ना कहा करा, हमार देह फुक जात है जब तै अम्मा कहा थे। हैं नहीं तो तोहार माई हमरे ताई पैदा कइके चली गई ही। हैं, चली हम इनका हाथी का खवाए खवाए भैंस करी। बिटिया हमार दिन ब दिन दुबरान जात है और ये मोटान जात ही। दिन रात तो एक तो हमार बच्ची गुस्सा करत ही, एनही जाति करत ही। एक बात बताओ, तहका कहे रहे उनके कॉलेज जाए के कपड़ा लत्ता सब प्रेस कइके धई देहे, और उनके सैंडल जूता हेर के दे दे, कापी किताब धई देहे, और दिन के हिसाब से सब धरे। तहका पागल वागल ये है, ओके सैंडलिया काहे ना धरू? ए अम्मा, तू कहे रहू गुलाबी वाला प्रेस करे का, तो गुलाबी वाले के मैचिंग के सैंडल धई दे रहेन हम वहीं। अब हमें का पता कि ऑरेंज वाला पहिर जइहें। वहीं पलंगवा के तरा जौन डिब्बवा धरा है इनके सैंडलिया के, वही मा है एक वाली। फिर तो अम्मा कहे हमका, हैं? तो पागल वागल है का? तहका कहेन अम्मा ना कहा कर हमें, तोर हम माई न होए, नाहीं जवन चटाका मारब कि मुँह भय माटी खाबू हाथी नहीं के। ए बिटिया, जा पलंग तरे से दुइ तीन ठो ऑरेंज वाला है, कवन वाला पहिरबू? मैच कइला तनी, एक टहल कइला बिटिया, तुहू कइ लेवा करा कुछ। हाँ, नहीं तो। फालतू बकवास हमसे ना करा करा, हम ना करी तो के कमवा करत हमार? हैं, नहीं तो पढ़े जाई, लिखे जाई, टट्टी पेशाब करी, नहाई धोई, मंजन करी, ई सब काम ना है? इतना काम करी थी, हैं? तू एक काम कइ लेवा करा बिटिया। आई है चली बढ़ के। एक बात बतावा, आखिर हमरे बिटिया का जराए कुछ पावत यहा? हम जानी थी कि तू उल्टा काम यह लिए करत हू, ताकि माई बिटिया हम जरी, कमजोराए जाई। घरा में कुली घर दुबरान है, अकेल तोहरन कैसे चर्बी चढ़त है। तू कौनो अलग चक्की कांटा खात हू? थरिया थरिया भर के पेले कहाँ रहत हू? और एक काम सोझे ना कइ सकतू। अब हमार बिटिया गुस्सा होई के कॉलेज जाती है, पता ना गुस्सा में लंच करिहैं कि ना करिहैं, ऐसे चली गई हैं। और लंचवा बनाए के धरी हू उनके बैगवा में कि ना? धइ देहेन अम्मा हम, हाँ, पनियो धइ दे रहन। जौन रायतवा बनाए रहू लौकी वाला, उ दिहू कि ना बच्ची का? नाय, ओका तो ना देहन। हरामिनिया नहीं के, कमीनी, हर वक्त उल्टा काम। तहका कहे रहे बच्ची रायता लइके जाए, ओका एक अच्छे डिब्बा में जवन बहाए ना, ओहमा पैक कइके बढ़िया पन्नी लगाए के और दइ दा, हुआँ लइ जाए के अपने कॉलेज के लौंडन का खवइहैं, दोस्तन का। हाँ, नहीं तो वह यूट्यूब से देख के रेसिपी सीख के बनाई बच्ची हमार लौंडन खातिर। तो लइ जाए के ओका सही से पैक कइके द्या और कटोरी चिम्मच अलग से दइ दिहू सबका। है नहीं तो अब कुली बर्तन मांज डाऊ, बनाई डारी में बहुत अच्छा की। उनके कस तो तू मर के नाय बनाए सकतू। है नहीं तो। केका तू हरामिन कहू, हैं? केका कही हू हरामिन? तोहरे सुपुत्री कहन, और केका कहन? तोहार चाप चढ़ी है मैं? अतना डेरान यही तू का हम? का समझे हा तू अपने आप का? हरामी केका कहत है पता है तुहें? जेकरे माई बाप केहू न रहै, अबे उनके बाप जियत है, महतारिन मान ल्या मर गया है, लेकिन बाप उनके अबे जीवित अवस्था मा हा, तो फालतू बकवास न करा। फालतू तू न बोला करा, तीन पाँच कई के, बुढ़वा कहूँ के। अबे हम टंठी रहन, लाए हमार बाप भगवती काटू, इनके बुढ़ऊ साथे ब्याही गए। अकठू इनके हाथी यस बिटिया हम पाली। हैं, नहीं तो कदी कोनो गरीब दुखिया देख के इनके ब्याह गवन कई दे, हियाँ राखे ना रहा, समझे कि नहीं? अबे ना करब अपने बिटिया के बियाह, जब ओकर बीएड कंप्लीट होइ जाए और सीटेट पास होइ जाए, तब करबे अपने बिटिया के बियाह, समझ्यो? और हमरे जिस हैसियत रहे, वस के घरे करबे। देखल महटराइन बन जाए, हैं, नहीं तो हमार बिटिया बने टीचर, तोहार नाई बन सकता है, हमें सब पता है। हमार बच्ची कतरी मेहनत करत यहाँ। हम तो कही थी दूनो बन जाए ना, हमरे लिए तो दूनो का अच्छी बात यह है। हम तोहरे जस ना जलित, तुका इतनी शर्म ना लागत कि ओके माई मर गई, वह बेचारी कुल घर के टहल करे, बूत करे, तोका बनवे, खवावे, कपड़ा लत्ता तोहार माई बिटिया के धोआवे, प्रेस करे, ओकरे बावजूद पढ़े, तब्बो तू वही का मारत गरियावत हो। करम फाट गया हमरे बिटिया का। हमहिन गलती केहेन है, जवन बियाह कैले हन। हम तो सोचेन कि हमरे बिटिया के एक ठू माई मिल जइहैं, लेकिन तू तो डाइन मिल गऊ माई के नाम पर। ए बाबू, हम हाथ जोड़त है, तू अम्मा झगड़ा ना करा। हाँ, नाई, जाए दा, कौनो बात ना, हमें कौनो दुख नाई ना, हमार माई नाई ना तो नाई ना, अम्मा तो वहाँ, उनका कुछ ना बोला करा बाबू तू। जा बिटिया, तू खाना ले आवा हमार, हम खाए ले जाई हियाँ से। और फालतू बकवास हम ना करी। हमें पता है कि तू हमें काहे के रोकत यहा। अगर इनका हम कुछ कहे रही थी, तो ये बाद में हमरे बिटिया से बदला लेती। लेकिन का करी बिटिया, मजबूरी है। साल भर कोर्स तोहार और बचा है, कौनो मेर तू पढ़ के पास कइ ले। हाँ, नहीं तो अब की तोहार सीटेट निकर जाए, बस कोर्सवा चलते रहे, हम तोहार बियाह कइ देबे। लड़का वड़का देखत ही, जैसे हमरे मन का लड़का मिले, वैसे कइ देबे। जा तू हमार खाब लावा। तुहें कितनी बार समझाए ही कि बहुत ज्यादा बिटिया का मूड़े पर ना चढ़ावा, नाहीं तुहिन भोगब्या, हम्मे ना कोई कहे, भुगतना तुहिन भोगब्या। नहीं तो बढ़िया बियाह दे के धरे यहाँ नोटवा। हमरे बिटिया के पढ़ाइया खातिर, हमरे बिटिया के बियाह खातिर नोट के जरूरत ही। इनका कौनो ना, ये करे धरे जानत ही, गरीबे खिया काट लेइहैं, लेकिन बच्ची हमार अमीरन खिया रहिहैं। नहीं तो इनका तो चाहे जेकरे खिया पल्हेर द्या, जाना गोरू वहीं गोरू खूंटा म बांध के आवा। नहीं तो। जस घर मिले तसके हियाँ करबे, जहाँ उनके करम किस्मत होए हुआँ करबे। केस घर मिले? हम देखे ही, हमरे बहिन के गाँव में एक लड़का है, वही खिया इनके बियाह करबे। और वह लड़का के परसिंधी वहाँ गए रही ही, उनके कथा में हम बातचीत कर आए ही। वही होए बियाह तो होए, नहीं हम जहर माहुर खाए लेबे। नहीं तो। अरे उ लड़कवा हमहू तो देखब कि तोहरन देखे लइ जाब, कहूँ ढकेल आउब आपन बिटिया। लड़कवा के सथवा तू रहबे, नहीं तो पूछ ले अपने बिटिया दुलारा से कि लड़कवा ठीक है कि ना, घर दुआर ठीक है कि ना। ला बिटिया खाई, हाँ। ई निमोना बनाई हू? अरे हमार बच्ची, तोरे हाथे का निमोना हमें बहुत पसंद है। हाँ, बहुत बढ़िया है। हम तो बहाए देन थरिया मुँहे पा। नहीं तो ना नून, ना मिर्चा, ना कुछ, ना चटक, ना मटक, ना हींग, ना हरदी। जैसे बरधा बरधा ताए बनाए हुए। हाँ, कौने मेर का बनावत सड़ा गला। हमार बच्ची रायता बनाए है, पी के देखा केतना नीक बना है। हमें तो आरती बिटिया के हाथे का खाना बहुत अच्छा लागत है और बहुत टेस्टी और बहुत स्वादिष्ट लागत है। और रही बात मालती बहुत अच्छा बनावत ही, वहू हमार बिटिया ही। अब दोपहरे खाबे उनका रायता। और बिटिया, काहे तू इतनी, अरे तोहार गलवा कैसे लाल भा है? कुछ ना बाबू, ऐसे बस चिउटी उटी काट लेहे होए। ना ना, बतावा का भा, कैसे इतना चिउटी काटे तो न लाल हो जाए बच्ची, कुछ तो बात यह है। कुछ ना बाबू, कुछ ना, बस हमार किस्मत ये लाल यह है, अब और हम कुछ ना कह सके। आंसू ना गिराए के देखावा, सीधे सीधे बतावा कि निमोना भात मुँहे फेंक देहन, वहाँ लाल होइगा है, और का गोली नाई मारेन है, काहे खराब खाब बनावा? तोहार दिमाग खराब होइगा है? हमरे बिटिया के ऊपर इतना जुल्म कर दिया। अब तो हमें बियाह करब बहुत जरूरी होइगा है। अब यह घर में एक दिन हमार बिटिया न रहे। हाथ जोड़ लेबे, वहीं जौन रुपया पैसा होए ले जाए के दे हुए, वहीं हमार बिटिया पढ़ ले। लेकिन तोहरे जैसे जाहिल औरत के साथे हमार बिटिया न रहे। एक आध दिन तो तू हमरे बिटिया के जान ले लेबू। बतावा, इतना खाब ये वहीं जरत है, 2 घंटा होइगा तीन बने, तो तब जब तू खायू हू, तब केतना भा होए? तू किहू का हमरे बिटिया के लिए? अबे तक हम बनवत खवावत रहेन, जब तक हमार बिटिया ना बनाए। तू आपन मेकअप किहू, अपना सजी धजी बैठी रही, आपन बिटिया पालू। हमरे बिटिया पे इतना जुलम हो? कौनो बात ना ना, ई खाना ले जा बिटिया, और अब हम तोहार बियाह जरूर करब। कह ना देत्या, लेकिन वही करबे जहाँ हम कहे ही, ना हम जान दे देब। फिर कुछ मूड़ काटे प होबू। हमरे बिटिया का यहाँ दुखा दे आ, ससुररियो का ही तू बिहवो देखे बैठी आ, कुछ न कुछ तो तू साजिश रचे हा। अपने बिटिया से पूछ ला ना। एक बात बताओ बच्ची, सही सही बतायो, जवन लड़िका देखे हा तू इनके बहिन के गाँव में, यानी अपने मौसी के, उ लड़िका पसंद है तू का? हाँ बाबू, ठीक है, लड़का घर परिवार सब ठीक है, जहाँ पावा वहीं कह दा। जो अम्मा हमसे कचाई गए हैं तो हम चली जावे जहाँ होए वहीं। देख ला फिर, कौनो कमी होए तू हमें बता सका तू, कह सका तू, तोहार बाबू कोई का डेरान नाई ना। अब अगर ठीक है तो हम वही लड़का से बियाह तोहार कइ देई थी। हाँ, सब ठीक है बाबू। हे भगवान, हमरे बिटिया का सुखी राख्या। हम गरीब इंसान, बुजुर्ग ही, बूढ़ ही, बहुत ना हेर सकित। हमार बच्ची हियाँ बहुत दुख काटे हैं, जैसन तैसे इन्हीं के बतावा बियाह करते, हमरे बिटिया का सुखी राख्या। जब तू मुँहा से पूछ ले अपने बिटिया से, घर परिवार देखे आया हाँ, लड़का देखे आया हाँ, तब्बो तुहैं डाउट है। हाँ, थोड़ा उनके कमाई धमाई कम ही, तो लड़कवा कमाए लागे हुआ बे करे। चला, एक काम तो तू अच्छा किहू, लड़का ना हेरे क परा देखे रहू। अब छोटकइउ क हियाँ बात कइ लेई, छोटकइउ बच्ची के अपने बियाहे के, अब एनहू के दूनो जन के एक साथे बियाह कइ दी। जात ही हम छोटकइउ क हियाँ बात करब, ऐसे बड़कइउ क हियाँ। ले देक तो हमरे शक्ति है ना, छोटकई के हम तू कहतिया हम खुद देबे करबे, और जौन हमरे बन पड़े देबे करब, हमार बिटिया ही। बड़कइउ क हियाँ के बात कइ आई, दूनो का एक बियाह एक्के साथे कइ दिया। अम्मा, ए अम्मा। आइ गउ हमार बच्ची, बतावा, का भा? अब काहे रिसियानी हा? तू हर घड़ी लाले पियर काहे रहत हो? अब का खराब कइ दिही? हम ई पूछी थी, रातवा जो हम बनाए रहन, तू खाती रहू, तो अम्मा नमक तुहे कम लाग, तो नमकवा काहे ज्यादा मिलवाए दिहू? नमकवा कम रहा बिटिया, तो ओका हम बराबर करवाएन है। करवाएन का, हम अपने न हथवा डारेन है। बस वासे मंगवउबे भएन आरतिया से नोनवा के डिब्बवा, और हम खुद चीख के मिलाए के तब डल्लू में धरेन है कि तोहका जौने हुआँ दोस्तन के सामने झेपे का ना पड़े। अच्छा रहा हा, नमक फिट कई के तब देहेन है, और चिखबो भएन डारे के बाद बिटिया, का होइगा? तब हमार दोस्त काहे कहे कि नमक ज्यादा है, हैं? हमरे बनाई डिश में कमी निकल गई, और का बा? हमरे गुस्सा न लागे तो? अरे, वह तुम्हें चिढ़ावत रहा होइहें यार, दोस्त चिढ़ाइबे करात हैं। अच्छा रहा तबो खराब कहात हैं, जौने चिढ़ा, तू नाराज ना हुआ। अच्छा, बताइब एनहू सबके, हम काल बदला लेब इनके सबसे। और अम्मा, खाए में दोपहरे का बनवाऊ? पास्ता बनवाए देहे ही, निमोना भात और रोटी बनी रहबे भए। तू खाए रहू कि ना खाए रहू? जा निमोना चाउर और रोटी खा, अचार वचार लइ लिहू, मुरई लइ लिहू, सब लइ लिहू। पास्ता बनावत होइहें, कहि देहे ही आरतिया से कि बच्ची अइहें तो पास्ता बनाए दिहू। I love you मम्मा, मेरी फेवरेट बनवा दिया। ई का होत है बिटिया, लभू? अरे मम्मा, कितनी नादान हो, जब कोई किसी से प्यार करता है तो लव you बोलता है, तो मैंने भी बोल दिया आपको लव you. आप मेरी माँ हो ना, कितना ख्याल रखती हो मेरा। और मेरा सारा काम उस सौतेली बहन से मेरे जो करवाती हो, इसीलिए तो मैं तुमसे ज़्यादा खुश रहती हूँ। मुझे इतना सुख दे रखा है और मेरी सौतेली बहन को इतना टॉर्चर करती हूँ, मुझे बहुत पसंद है। अच्छा, और तोहरे एक बात और तोहरे लिए हेरत ही, तोहार शादी हम ना बहुत बड़े बिजनेसमैन के साथे करवावत ही। अब इनके गदहियऊ के शादी ना, जानती है तोहरे मौसी के गौना में जवन लड़कवा बाय, ओकरे खेती बारी कुछ नाय बाय, बस उहे दुई कमरा घर बना है। इनका हम मार के डरवाए कहि दे रहन कि जब तोहार बाप पूछिहैं तो कहि दू लड़िका परसिंद है। अब यहाँ कहि दी और तोहार बिजनेसमैन के करउबे, बड़े घर मा करइबे, जौने हमार बिटिया खूब सुखी रहे और ई सौतेली बिटिया हमार हरदम दुखी रहे। अब तोहार पापा गा हैं बात करे, अब बहुत जल्दी दूनो जनी के शादी कइ देबे। जाऊ हुआँ शहर मा रहू, जौन तोहार मौसी शहर वाला लड़का के देखाए रही। अरे तोहरे कलेजवा में नाई पढ़ते ऊ, वही से जौन तोहार बॉयफ्रेंड है, वही से तोहार शादी करइबे, जौने तुहू खूब खुश रहा और दूनो जने एक साथे पढ़ा लिखा घूमा टहरा। अपने पापा से ना कहियो कि हमार प्रेम विवाह है, नाहीं करिहैं ना। और रही बात, उनके गाँव के पढ़ा लिखा लड़का आटे, और गाँव में यहू पढ़े हैं, और तुमका कॉलेज पढ़ावत हैं शहर में, तो तोहार बढ़िया बियाह करइबे। अरे हम अपने बिटिया के सुखी देखा चाही थी, हमार बिटिया रानी बन के रहा जौने घरे में, वह घर मा करइबे। अब आप अपने बियाह के तैयारी करा, तोहरे परसिंद के लड़का से करावत ही, जानी ल्या। हाँ, नहीं तो कानो कान कोई खबर ही ना हुए। अरे उनके बहुत बड़ा बिजनेस व्यापार है शहर मा। उनके माई हमसे मिली रही, तुम्हें बहुत पसंद करा थी वह। हाँ, नहीं तो। अरे वाह अम्मा वाह, तू हमरे मन के बात कहि दू। तो एके मतलब अब की वैलेंटाइन डे हम अपने बॉयफ्रेंड के साथे पति के रूप मा मनउबे? हाँ, हाँ, 14 तारीख का मुहूर्त है बियाहे के। आज अगर बात बनि जाए दूनो जनी के, तो एक साथे निपटाए देबे। तोहार सास कहती रही बारात ना आए, मंदिर मा शादी करवाए के और वहीं से विदा कर देबे। आजे चलब तोहार हम सारा कपड़ा लत्ता खरीदवाए देबे। सुनत यहाँ? हाँ, का भा? देखा, खुशी के बात तुहें बताई कि इनके मालती के बियाह तो इनके बिजनेसमैन जवन हवे वहीं ले जाए के करिहें अपने घरे, तो इनका तो आजे पठाई दे के है, और हमहू तुहू चलबे वहीं। वह आपन सारा इंतजाम कराए के कोर्ट मैरिज कइके, मंदिर मा शादी कइके, फिर रिसेप्शन करिहें खूब बड़ा के। और बच्ची के बियाहे का मानि गए हैं, परवन के शादी कराए दे का है। और ठीक है, लड़कवा घर परिवार ठीक है, जब उनका पसंद है बच्ची के हमरे, और तो हमें ना लागत है कि खाए वाए का उनके बहुत ज्यादा व्यवस्था है, लेकिन कौनो बात ही नाई ना। सास उनके थोड़ा धीरा गंभीरा लागत रही, तो हम कहन कि कह दी। I love you daddy. अरे वाह, आपने तो मेरे मन की बात कर दी। मैं बिजनेसमैन से ही शादी करना चाहती थी। लव you बेटा। और जाओ तुम और दीदी तैयारी करो, तुम्हें आज ही लेके चलना है और दीदी की परसों होगी। अच्छा ठीक है डैडी, मैं जाती हूँ। 10 दिन बाद, दोनों बेटियों की शादी के बाद। 10 दिन होइगा आज हमरे बिटिया का विदा भए। हाँ, हमार आरती चली गई, मालती चली गई। हमार सौतेली बिटिया रही आरती, लेकिन हम्मे कौनो दुख नाई देत रही। आज चली गए के बाद हम्मे एहसास होत है कि हमें कितनी टहल करे के परत है। हमार हालत खराब होइ गया है, पुनस्तर ढील होइ गया है। हाँ, नहीं तो इनके बाबू का कही कि जाए आनि लावें। हाँ, नहीं तो। मालती के माई, ए बिटीवन के चौथी औथी नाय पठायू, बियाह गवन कई दिहू, अपने अपने घर का गई, तब बिटीवन का भेजियो ना, ना लाउबे भाऊ, चौथिया पाना जात है वो। नाई, मालती के तो पठाए रहन अपने बिटिया के, अब नहीं सौतिनिया वाली के रहि गा है, उनका ना दाइल नाई मिला, खर्चे बहुत होइगा। अब जनती नहीं है अपने बिटिया का बियाह बड़े घर में के, तो उनके हिसाब से लेन देन करे का परत है। अब ये यहाँ तो इनके अब देखा गोहूँ वहूँ बेचब तो इनहू खिया कुछ पठाई देब, दू चार झाबा मिठाई उठाई। का बताई, दू दू बियाह कई के हालत खराब होइ गया। बिना माई के बिटिया रही, कौनो मेर बियाह होइगा, ठीक है, जवन जैसे कह पाऊ करू, का बताई। बड़ी सरियारी बिटिया रही, हमरे सबके पानी वानी भर के नलका से धई दियत रही, नहाई लियत रहन। जब से आरती बिटिया गए हैं, बहुत सहारा छिन गया हमार, हम का बताई। पतोह है सुनती ना है, अपने घर के टहल से बच्चा हमार छुट्टी पावे, झट चली जाए। ला जी भर दी पनिया, लाओ काकी भर दी पनिया, ई कह दी, ऊ कह दी, ढील हेर दिए। बड़ी अच्छी बिटिया रही, भगवान करे जहाँ रहे जुड़ाए, अपने सुहागे जुड़ाए, खुश रहे, यह आत्मा से निकरत है। ए बहिनी, खैर आरतिया के गए तो हमका ई खलता है, हमार बड़ी टहली कई देती रही है, नहीं तो भल हमार मालती बल्कि कुछ नाय करत रही, उनके रुआबे हम, हाँ, सहत रहन। का बताई, अब अपने पेट के जन्मी रही तो मोहिया वनही ज्यादा लागत है। कहो, आज याद आवत ही तू का हमार आरती बिटिया? अरे नाही, हम ही पूछत रहने कि बिटीवन का लावे का का प्लान करत ह? आज अइहें दूनो जनी, वहू अइहें, वहू अइहें, बात भय रही ही। ए सासू अम्मा, सम्हारा आपन मुसीबत, हमरे बस के नाई न इनका राखब। ले जा, कचाई गेन हम कुल घर इनसे, समझे? इनका नखरा ना उठाए पउबे। ई का कहत हा बेटवा? ई काहे हमरे बिटिया के, ई का हालत हमरे भगवान, हमरे बिटिया के होई गए? हाय राम, हमार बिच्ची कतनी सुंदर, यह फटई पुरान धोती पहिरा के लइके आया। यह अमीर के घर मा बियाह भा, मूड़ कटि गा। इनका कौनो अकिल सिखाए हा? बस मोबाइल लइके लौंडन से बतलाएं और दिन भर रोब दिखावें। हमरे घर के नौकर चाकर तक का ये हाथ उठाए दी। अम्मा के मारे दौरी हमरे, हर घड़ी महतारी पर रोब दिखावत ही। इनका हम ना राख पउबे, इनका राखा यहीं। हाँ, हाँ, रुका, ई काहे कहत हा? हम जात ही, जब इनका अकिल ठिकाने लाग जाए ना, तब ले आई है। फटहा पुरान, ये तो यहू लायक ना बाटी। जात ही हम। आए बहिनी, कस मुड़मुंडा से बियाह कहे रहो बिटिया, कैसे ही बुढ़वा या सहाय। अब मारिस बिटिया के लाए के पटक के हियाँ गिराए के चला गा, घरा का तरह लतियाए हुए। अरे अम्मा हो, हम्मे ना दूसरे दिन से मारत है सब जने। हम अगर कुछ भी मांग ले खाए का तो कोई खाए का ना देता है। झाड़ू पोछा का तो नौकरानी अस करा, तोरे अकिल नाई है। हमरे तोरे जैसे तोरे ऊपर गुस्सा दिखावत रहे, नहीं से वो गुस्सा नहीं आवत है। अब हमारा आदत ही नहीं गुस्सा वाली। हाँ, नहीं तो हम ना जावे वे घर में, अम्मा। तू का हियाँ समझावत रहन ना कि गुस्सा वाली आदत छोड़ दा, काम बूत सीख ला, लेकिन तू ना मानू। दीदी का देखा, पता ना का देखी, अब यहाँ मैं तो नहु का देखी। हाँ, नहीं तो अब हमरे समझ में आवत है कि का कहेन हम अपने बिटिया के, दूसरे के बिटिया के परसन ताप में बिगाड़ डारन। अब तू घर के काम बूत सीखा, हम सब बातचीत कइके वही घर में एडजस्ट करइबे, परेशान ना हुआ। बाबूजी, माँ जी, अरे हमार बिटिया दामाद आई है। अरे, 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 आ दामाद जी, आओ, आओ माँ बच्ची। पाए लागी बाबूजी, अम्मा पाए लागी, चाची पाए लागी। बाबू नमस्ते, अम्मा नमस्ते, नमस्ते चाची। कैसी है बिटिया, का हाल चाल है? हम तो बहुत खुश हई चाची, आपन बतावे कैसे तबीयत है? अम्मा कैसे बाटू? कैसे यही बच्ची, या तोहार बहिन मालती, इनके मर्द लाए मार के ढकेल गए हियाँ, कहा था इनके कौनो सहूर नाई ना, बस यह दुख है। तू कैसी है बिटिया? आय अम्मा, ई का कहती है? ई काहे का? अरे बच्ची, जनतू ना है, ये कुछ काम धाम त सीखी ना है, तो वही के मारा उनके घर में और गुस्सा इनके ज्यादा आवत रहा, वह दिक्कत भई गए। हाँ बहिनी, अब तोहें सब काम सिखाए रहे। और बतावा बिटिया, कौनो तकलीफ मा त नाय ना? हमें कौनो तकलीफ नाय ना पापा। हम आपका बताई एक खुशखबरी, तोहार दामाद जौने फैक्ट्री मालिक हियाँ काम करत रहे, जेकर फैक्ट्रिया रही, तो रात का काम करत रहे हैं, दिन का पढ़ाई करत रहे ये, तो वह फैक्ट्री मालिक इनसे खुश होइके ओहमा इनका अपन पार्टनर बनाए लेहे यहाँ और ढेर सारा पैसा देहे यहाँ, घर देहे हमरे सबका दूसर, हमरे शादी के सालगिरह पा, वो शादी के बधाई के रूप में बाबू। अब हमरे पास पैसा, कार, सब कुछ हो गया है। अब ये हम बिजनेसो करे लाग हैं, साथे साथे पढ़ाई करत हैं। और जौन हम सीटेट के एग्जाम दे रहन, पास हो गए रहन, वैकेंसी आए गए बा, फार्म भर दे ही, वहू में हो सकत है आ जाए सुपर टेट वाले में। तो हमार तो सब कुछ अच्छा है। एक मिनट बाबू। हाँ मम्मी, हाँ पहुँच गए हैं। हाँ अच्छा, अभी बस चाय पानी करके चले आते हैं। हाँ ठीक है, रुकेंगे नहीं। हाँ हाँ, कोई बात नहीं है, आप ब्लिंकिट से ऑर्डर कर दो। मैं कर दूँ? अच्छा, अभी ऑर्डर कर देती हूँ। ए, सुनत अहा हो, मम्मी के लिए ना पाँच पैकेट दूध के थैली ऑर्डर कइ दा ब्लिंकिट से, तो पहुँच जाए। भाई, अपने सबके पहुँचे में टाइम लागे, कहतिया दूध घर में खत्म होइ गया है। अच्छा ठीक है, हमार फोनवा तनी गड़िया में है, जाई थे हम वहीं कह दी थी, तू बात करा पापा से, चाय वाय पिया, फिर चलत ही। कौनो शहर वहर में रहे लागू का बच्ची? हाँ अम्मा, हमें ना फैक्ट्री मालिक जो ना है एक मकान शहर में दे दे, यहाँ डिस्ट्रिक्ट में रही थी हम, वहीं रहा जात है। तो अब गाँव वाला घर में ताला लाग गए बाटे, गाय वाय चाची का दे दीन गा, मौसी का, आपके बहिन का, हमार हुआँ के चाची यही ना। अब हम सब वहीं रही थी, दूध नाय है तो हमसे कहीं ऑनलाइन ऑर्डर कर दा। अब हम फोन नाय के, अब ये ऑर्डर कर दी है साथे यहाँ। अब कौनो दिक्कत नाय ना पापा, जैसे हमरे मन के किए रहा है वैसे बहुत हम सुखी यही। ए भगवान, ई त उल्टा होइगा। हम अपने बिटिया का नीक घर बर देख के बियाह केहेन कि हमार बिटिया बहुत सुखी रहे, संपन्न रहे। हियाँ त उल्टी गंगा बही गए। हाँ, नहीं तो जौने ता गड़हा खोदेन, उ त सुखी होई गए, हमार वाले के मार के लावा ढकेली गवा। सही कहा गा है कि कर भला तो हो भला, जब दूसरे के बिटिया के भलाई सोचबू, तब्बे अपने बिटिया के भलाई होए। आरतिया हमरे लिए हमेशा अच्छा करत रही, सारा काम बूत करे, हमार सेवा बर्दाश्त करे, तबो हम चारी जूता मारत रहेन। अब ये हमरे हरदम गुस्सानी रहत रही, तबो हम इनका प्यार करत रहेन अपने के नाते। अब हमार सौतेली रही, यह भेदभाव केहेन, हमरे सामने आइगा। दूसरे के बिटिया का मूड़ काटे के कोशिश केहेन, हमरे बिटिया के मूड़ कट गया। यही लिए कभो केहू के बिटिया के मूड़ न कटिहैं, तो भगवान आपके बिटियो का सुखी रखिहैं। हम सबक सीख गएन, आप सब कब सीखिहैं? सौतेली बिटिया के साथे भेदभाव ना करें, नहीं हमरे तरह पछताए का हो जाए। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिहैं। हाँ अम्मा, ई कर्म के फल आय जौन हमहू तुहू भोगत हई। हम दीदी पर बहुत गुस्सा देखावत रहेने और तू दीदी पर बहुत गुस्सा देखावत रहू, तबे हम तू परेशान हई आजकल। तो भैया बहिनी लोग कोई एक साथे बुरा न करत जइहें, नहीं तो भगवान बुरा करत हैं। अब हम अपनी दीदी का बहुत मानब वहाँ, जौने हमार घर बस जाए, हो नहीं तो।